लागत है ना? हमार सड़िया तोरे ऊपर बड़ी नीक लागत बा। अरे दीदी, तू हमार सुटवा पहिन ले, हमार सुटवा तोरे ऊपर बड़ा अच्छा लागत है। अरे नीक तो हम तो हइये है, तो नीक काहे ना लागी? लेकिन ससुररिया में हरदम घूंघट में रहत पड़त रहा, एक मारा रंचो हमें नीक ना लागत रहा हुआँ। लेकिन देखता तुअर सुटवा हमरे टाइट तो नाय ना? हमें लागत बा बहुत टाइट बाई हमरे। हाँ, टाइट तो है, लेकिन ज्यादा टाइट ना है ना, थोड़ बहुत टाइट बाटे। अच्छा तो देख, हम तोरे सुटवा में अच्छी लागित है कि ना अच्छी लागित है? अरे नाही दीदी, हमार सुटवा तोहरे ऊपर बहुत अच्छा लागत बा। अरे उ तो हम सुंदर हइये है, लेकिन तैं हमरे आगे सुंदर ना देखावा करा। आय? अब तू जानत हयू ना, हमरे आगे तू सुंदर देखाबू तो तोहरे जीजा का कहिहैं? हमका छोड़ के तोहरे ऊपर गिर गिर परिहैं। अरे दीदी, तुहूँ जैसा हो, हरदम उल्टा सीधा बोला करत हो। का बात बा, आज तोहार सड़िया यहीं पहिन लेहे हैं? अरे अम्मा, हमहिन कहन आज पहिन लिया, एनहु शौक लागत रही पहिने का। मान लिया कहियो देख देखौल करावे के हुए, तो उहे देखत रहन है। हाँ, ठीक तो बाय, सीखे रहिहैं तेनका आगे काम दे। हाँ, सीखे रहिहैं तेनका हियाँ हारिस खेदब की। हाँ, हम तो कही थी पहिना कर, आदत डाला कर अबहिन से, तो उन्हें आए ढंग से पहिने का, लेकिन ये पहिनती ना। और साड़ी में देखा एकदम मेहरारू लागत बा। हाँ, सही कहत है यो। इनका केहू देखे तो कहे ये छोटी हैं हमसे। एकरे आगे तो हमहिन जवान लागत होबे ना अम्मा। सुटवा बेकार तो ना लागत बा हमरे ऊपर? नाही, खराब ना लागत बा, बहुत बढ़िया लागत बा। अब कई तू पहिन लेहे यहाँ, तहारू पहिन लेहे बाटे। तो का भवा अम्मा, ई सब बहिन बहिन में चलत है। अच्छा, ई बताओ, मैं जा रहे खेतवा, कौन गोड़े आए कि ना आए रही? आए हुई है बहरवा। अरे तो उनका पानी दाना दे दिए। अरे तो तोरे सब जनी हियाँ पंचायत काटत यहाँ। गवैया का बैठाई दिए हुआँ बहिरे मेहमान का। अरे पानी वानी कुछ मीठा उठा उनका देहे रहे कि ना? देहे रहन है अम्मा, देहे रहन है। खाना वाना पूछे रहे है? हाँ अम्मा, खाना वाना देहे रहन है, खाए रहे है। का बात बा, आज बड़ा साड़ी वाड़ी पहिन के लहरावत यहाँ? जा अम्मा, तुहूँ जस यहाँ। आज हमार मन कहत रहा तो हम सोचन ला पहिन ली सड़िया दीदी के। हमहीं तो कहन है पहिन लिया हमार सड़िया, का भवा पहिन लीस तो? अरे तू जनतू ना है बहिनन का। हमहीं तो कहन है पहिन ले, का भा, बढ़िया तो लागत बा एकरे ऊपर सड़िया। देखा अम्मा, बियाहे लायक होई गे बाई, एकरे ताई कहूँ लड़का देखी तो बताई। हमार तो इहे मन कहत बा ना, अबहीं हम ससुररिया ना जाई। काहे का? पहिले एकर देख देखौहल फिक्स कइ दी, तब फिर जाई। हाँ बहिनी, सही कहत हयू। अगर लड़कवा ढंग से मिल जात ना, त ई मइयवा मा के बियहवा कइ डरतू। हम तो तुमसे कहिए से कही थी, अपने बुढ़ऊ से बतिया चलावा, कहूँ लड़कवा देखे, कहियो पूछी हूँ। अब बुढ़ऊ से काव कही, रहे दे बुढ़ऊ से बात करे का। जैसे उनके बेटौना बा, वैसे ही हुक्का हेर दे हैं। अरे बहिनी, सब एक्के खान नाय रहते, जाते कहूँ नात बात मा कही होते, के जान ढंग के मिलिन जात लड़कवा। अच्छा, ई सब बात छोड़ा, हम जात हई, जाई उनका खाना वाना दे आई। अब खेतवा में काम कइके आवा है, अब्बे हमरे ऊपर चिल्लाई हैं। हाँ जा, बतिया होइ गई दोनों बहिन, बतिया होइ गई हुआ तो जा। और इनके देखियो सिर्फ 2 दिन सही से रही हैं, तो की देखियो कैसे पटेटी करत ही। आई रे, ऐसन करबी? नाही दीदी, अम्मा कहा दिया, हम तहार पटेटी थोड़ा करब। अरे, उ तो देखब ना करबू पटेटी। जब तक जीजा दीदी ना आए रही हैं, तब तक हरदम पूछिए, "अम्मा, कब आई हैं जीजा दीदी?" और जब आ गई हैं, तो इनके देखा कैसे करत हिन। हाँ, तब पटेटी करत हमार शुरू कर दई हैं। अरे नाही दीदी, ऐसा ना कहा, तू हमसे बड़ी यहाँ, काहे तहार पटेटी करब? हम तुमका कौनो काम न करे देब दीदी, हम सब काम कर लियब। बड़ी करे वाली हैं। अच्छा अम्मा, हम चलत हई, चली देखी बहरवा अकेले बैठा हैं। पहिले चली कपड़वा उतार ली, तब जाई देखी हमरे झिनकू बप्पा खनवा खाइन वाइन कि नाय। का हो सढ़ुआइन, और बतावा जियरा क हाल चाल? जानत यह सढ़ुआइन, आज 3-4 रोज से तोहरे नाते हम रुका हई हियाँ। और जानत यह सढ़ुआइन, हम तोहरे नाते हियाँ ससुरारी में गुलामी करत हई। एक बात बताई सढ़ुआइन, तू हमका बहुत नीक लागत हो। पहिले जब तोहरे घरा आइत रहन है, नीन भरे क रही हो तू, एक बित्तक नाक लटकाए रहत रही हो। तुहका देखे हमरे बहुत तेज गुस्सा लागत रही, हम तुहसे बात नाय करित रहन है। लेकिन हम नाय जानित रहन तू बड़ी के होबू त तनी सुंदर लगबू। अब तो तुहका देख ली थी त हमार जीव जुड़ाई जात है। इहे मन कहत है हरदम तुहका देखे करी। कैसन बड़ी मोटान जाती है हो सढ़ुआइन। अच्छा कपड़वा उतारती है, उतार लिया, अब बाद में मिलू तो बतियावा जाई। हम तो तुहका बहुत मोहाई थी सढ़ुआइन। जौन तोहरे दीदी हैं तनी मोट कहिन, हम तो जनते नाय रहन कि हमार सढ़ुआइन बड़ी होइ जइहें त तनी नीक लागे लगिहें। नाही सारे क ना हम 8-10 साल सदिये न करित, तब हम तुहिन से सदिया करित। अच्छा जाए दिया, जौन होइगा तौन होइगा, तू हमार सढ़ुआइन बनियो, यही मा हम बहुत खुश हई। अच्छा तू कपड़वा उतार के आवा, हम चलत हई, कुछ खाना पीना खाई, तब तक तू आवा कपड़वा उतार के। चला हैया काटू चला, अब्बे हम तहार बताई थी। हमें तो लागत है अनहन के चक्कर कहिए से चलत बा दोनों के, आ हम समझ नाय पायन। आ हम एके सुटवा पहिने न होई त हम जानियो न पाइत। अरे बहिनी, हमका तो कुछ पता ही नाय रहा कि दाल में काला बा। ये इनके हैया कटऊ के, तब्बे खूब बैठतिन रही दोनों जने के। अब्बे चलत हई, आज इनका दोनों जने के बेलनवा बेलनवा कूचब। आ ई कपड़ा लत्ता जाए चूल्ही भार में, पहिले चलत हई देखी दोनों जने के का करत है। का बताई अम्मा, बड़ा तेज से घाम लागत बा। हाँ, घमवा तो होते बा तेज। अरे का हो रानी, का करत यह? ई बतावा, खाना वाना बनायू कि नाय बनायू? अरे जीजा, ई का करत है तू? अरे दादा रे दादा, हम तो पहचानी नाय पायन। अरे दादा, ई कुल का बा हो? काहे झिनकुआ के माई के सड़िया पहिने यहा? हम आपन कपड़वा कुल धोए दे रहन है, एक मारा दीदी सड़िया हम पहिन लिहन है। अरे मोरे माई, अब ई है कुल रह गवा हमका देखे का। अरे बाप रे बाप, तो जवन कपड़वा उतारत रहिन ही, वह झिनकुआ के माई रहिन ही। आज तो हमार खैर नाई ना। अरे तू का करे सड़िया पहिने लागी हो सढ़ुआइन? तू तो सुटवे में एकदम मस्त लागत हो। का हो भगवती काटू, तुमका बेलना बेलना मारे बस सही होई जा, जवन सढ़ुआइन सढ़ुआइन करत हा। और तू ई कुल काउ पहिने यहा, यके सुटवा पहिने यहा? और तू हो भतार काटू, तुहू एकदम बौराई गया हा, तोहरो हम देख लिहन। का करे हमरे सढ़ुआइनिया के बोलत यहा? आपन करतब पहिले देखा। हम का करी, हमका काहे बोलत है? हम तो आज हियाँ अम्मा के लगा बैठी रहन है। जानत हो अम्मा, हम कपड़ा उतार रहन तो ये का कहत है, "हे सढ़ुआइन, तू हमका बहुत अच्छी लागत हो, बहुत नीक है हो।" और का जानी का का कहत रहे, खूब बड़ाई करत रहे इनके। के करत रहा है? तू ही तो करत रहे हमार अपने सढ़ुआइन के बड़ाई, और के करत रहा है? के कहिस ही तुमका यके सुटवा पहिने का? तू साड़ी वाड़ी नाय पहिन पाई हो, तोरे साड़ी नाय ना? हम चाहे जवन पहिनी, तू ऐसन कहबा हमरे बहिनिया का? बतावा, हे अम्मा, इनका भगावा तो हियाँ से जल्दी से। आ तहिका एतना कुल कहत रहे हे, तैं ऐसे खड़ी होके सुनत रहे टुकुर टुकुर। अरे ये वसे ना, वका समझ के हमसे कहत रहे हे ना, वही का हम रहन है, ई ना रही है। ई बतावा, तुमका सढ़ुआइन समझ के एतना कुल कहत रहे हे, तो ऐसे यहू से कहत होई है। भाई तो तुमका पहचान ना पाइन ही, तुमसे कहत रहे हे। तो इनका ना बोले के चाही कि हम एक आखर बोल दी? काहे का बोलित हम, काहे का बोलित? अगर हम वही मौके बोल देत, तो तहार असलियत कैसे सामने आवत? यही के मारा हम कुछ बोले ना, चुप मार के सुनित रहन। हम सोचन देखी ये काव काव कहत ही। अरे अब हम काव बताई, हम खेते काव चला गयन। और यही इतने में साड़ी सूट ब्लाउज चेंज कइ लियत गया तोहरे सब। हमरे सब साड़ी चेंज करी चाहे सूट चेंज करी, ये से तुमसे कौन मतलब? हमें तो लागत है तोहरे दोनों जने चक्कर कहिए से चलत रहा है, लेकिन हमरे सब जान ना पायन है। नाही, नाही हो, ई सब बात नाय ना, हमरे सबके ऊपर झूठे इल्जाम ना लगावा। ई का कहत यह दीदी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। का समझ में आए तोहरे, तुम तो वही नींद भरे गदहरी यहाँ। हम सही बात कही थे दीदी, हमरे ऊपर विश्वास करा, हमार जीजा से कोनो चक्कर वक्कर ना चलत बा। हाँ, हाँ, सढ़ुआइन, सढ़ुआइन सही कहत हईन। भगवती काटू तो का करे इतना हकला हकला बोलत हा, सेबित बोली ना फूटत गया। अगर दोनों जने चक्कर ना चलत होत तो ऐसन तू बोलते? हे भगवान, अब इहे कुल देखे के बाकी रह गवा बा। ई कुल देखे से पहिले हम मर गए हुए तब ठीक रहत। हमका घिउर घिउर ताकियो ना, हम कुछु करे वरे ना हई। अच्छा चला हियाँ से चला। और तै का खड़ी होके हियाँ टुकुर टुकुर ताकत है? चल भाग कहूँ हियाँ से चल। और तै काहे हियाँ खड़ी है? तै जा अपन सूट पहिन के आ। आओ ना, पहिले चला तू अपन बोरिया बिस्तरा उठावा और चला घरे। चला सामान वामान अपन बैग में भरा, चला हम तुमका हियाँ रहे ना देबे। अरे अबहीं हम ना जाब, अबहीं दुइ चार रोज अबहीं हम और रुकब। नहीं, ई कुल हम कुछ ना जानित, हम तुमका हियाँ रुके ना देब, चला। अरे ऐसन कैसन चली घरा, अबहीं कोनवा तो गोड़े के बाटे। चलो जाबे घरा तो कोनवा के गोड़ी, अम्मा गोड़ी तो न पइहैं। और जानती है अम्मा, बहुत जोर कोनवा कोनवा घास बा। हम तो सोचे रहन सारे गोड़ गाड़ के साफ कइ देत। नाही, तू कौन गोड़ के रह दिया अब? हियाँ रहबा त ये छिनर झप करबा तू। कहाँ हम छिनर झप करे जाई थी रे? नाही, वही दिना जब कपड़ा उतारित रहन है, कुल बतिया कहत रहे है, तो कुल झूठे रहा है भगवती कटऊ। एकदम छिनरे छिनरा रहबा तू, कभो सुधरबा ना। हे भगवान, हमार तो एकदम दिमाग चढ़ गवा तोहरे सबके ई दह कच्चर देख के। अच्छा, एक काम करा बहिनी, आपन कपड़ा लत्ता पैक करा, आ इनका लइके जा हमरे घर से। अब रहाई दिया हियाँ रहाई का। अरे तैये जाई ना, इनका भगावा हियाँ से। आ हम काहे जाई, हमार तो घर दुआर बा हियाँ। तब्बे तो हम सोची काहे ये तनी मुँहट के लागत बा हाथी अस। अच्छा, तब तो बहुत प्यार से बतियात रहे। अरे सढ़ुआइन, तू हमका बड़ी नीक लागत हो, अब हाथी होई है। अरे तब हम ना जानित रहन कि तू ही सूट पहिन के खड़ी हा हियाँ। हाँ, तब ना जानत रहे है। जानत है अम्मा, जानत है कैसे कहत रहे है? कहत रहे, "अरे सढ़ुआइन, हम जानत है अगर तू बड़ी के हो जाऊ, इतनी सुंदर लगबू, तो हम तुहीं से बियाह करित।" और तू हो भतार काटो, तू बहिन ये घर उजाड़े चली है। आए हो जीजा, हमरे बारे में ऐसे सोचा थे तू? हे भगवान, हम काव करी, हमरे तो कुछ समझे में ना आवत बा, हम काव करी। जा जीजा, तुमका ऐसन करे के चाही? हम तो तोहरे बारे में कुल कभो ना सोचन है। अच्छा जा घरे, जा घरे, जौन होइगा तौन होइगा, जा, जा घरे। अब सढ़ुआइन तोसे हम कहियो न बतियाब। काहे ना बतियावा, बतिया, बड़ा आए है। ई बतावा, उ चाहे जैसन हुए हमार बहिन रही ही, तुमका कौन जरूरत रही ई सब कहे का? अरे हम इनका नाय कहित रहन है, हम तुहिन का कहित रहन है ना। हाँ, हम तो सढ़ुआइन ही जौन कहत रहे है। अरे सढ़ुआइन, कितना नीक लागत है वो। अरे हम तो मजाक करित रहन है, वैसे तुहका जराइत रहन है खाली हम, तउने सुनि के तू जरा। और जानती है, जब तू कपड़वा घरा मा से उतारे निकली हू, तब्बे हम तुहका पहिचान गयन है। सिर्फ हम ऐसे मजाक करित रहन है तुहसे, देखी तू काउ सोचत हू। हाँ, बड़ा मजाक करत रहे है। तू जैसन है ना, हम बहुत नीक के जानी थी तहार। अच्छा, अब तू हियाँ रहा ना, जा घरे, और हम 2-3 दिन रहब तब आउब। चला फिर सामान वामान आपन पैक करा, चला। हम कहाँ जाई हैया काटू, हम जाब ना, जा तू। अरे तू ना जाबू घरा तो हुआँ हमरे ता रोटिया ओटिया के बनाए? अरे तोहरे घरा खाना बनाए वाला और केहू नाई ना? नाही, हम केहू के बनावा खाब ना। चला हो सढ़ुआइन, तुहिन चला। सढ़ुआइन के हाथ के बनावा खाना खाब हम। चला हो सढ़ुआइन, चला, तुहिन बनाई खवायु हमें। चला हो जीजा, चला चली। जब तुहका केहू जनी बनाइन खवाए ना पइहे, तो चला हमहिन तुहका बनाउब खवाउब। काव कहियो भतार काटो, काव कहियो? अब्बे तहार झोंटा पकड़ के ना ही उठाए उठाए पटकब, बस सही होइ जाबू, जाने रहियो। काव मार ऐंठत यहाँ इनका, सही तो कहत यहाँ। जब तू ना बनाए खवाए पउबू हमें, तो हमार सढ़ुआइनिये हमें बनाए खवाए। चला भतार काटो, चला ये बनावे खवावे। इनके हथवा गोड़वा तूर के हम बैठाए देबे। ये भतार काटो का जाने हैं, ये बहिनी के मूड़ कटी हैं। का रे, तैं ये सहूर सीखे है? इतनी बड़ी होई गया हा, तोहरे कहिया सहूर होई कि ऐसे बैलरे रहबू तू? अब्बे घरे खाना बनावे पर जात है, तो ना बनाए खवाए पउ तू। तब पटियैती करिहे, चला वहीं करें, वहीं करें। इनका बनावे खवावे का दौड़ी यहाँ। एक बात बताई अम्मा, पूरा घर के काम ये नहीं से अकेले करवावा करा। कह दिया करा बनावे खावे, गोबर वोबर नहीं कछुआवा करा, तू ना काछा करा। अरे, इतना काम हमरे सढ़ुआइन से ना करवायु। देखत यह अबहिन नाजुक कली हइन। आई रे दादा, देखत है अम्मा, देखत है कहिया काटे के। कैसे कहत बाटे? अच्छा तो बहिनी जा, चली जा, अपना कपड़ा पड़ा धइ लिया, अपना कपड़ा पड़ा धइ लिया, जा इनका लइके। हाँ, इनका भौंसड़ो का, इनका हम बाद में बताई थी। हाँ, मैया का खूब पूछी यही, यस पूछी कि सुधर जाए।